यू कोटेदार बहुत जालिम है, सबका गल्ला पूरा दे दे, हमका 5 यूनिट में यहाँ 2 यूनिट का गल्ला दे। आज अगर हमका तनकौ ई नौटंकी बताइन, तो सोच लो इनका खैर नहीं है इनकी, पूरा कोटा इनका पलट दिया जाए के यहाँ। हाँ, लो रमेश का 25 किलो गल्ला तौलो, ले जाओ अपना कार्ड। अगला को है, आओ जल्दी। ले कोटेदार, गल्ला दो हमका। तुम्हारा दिमाग खराब है का? हैं, यू का कर रहे हो? पकड़े गए इधर। सब कागज उड़ा दे, बिल्कुल जाहिले रही हो का? तमीज नहीं तनिको? हाँ, जाहिल का है ना, इ पर बैठ गए तो जाहिल है। ले, इ पर ले नाम चढ़ाओ तो गल्ला दो हमका, टाइम नहीं है हमरे पास। टाइम तो तुम्हरे तनिको नहीं है। और गल्ला अब के लिए हम पूरा लेके जीबे, हाँ, चाहे जौन हो जाए। जत्ता गल्ला मिलत है, वत्ता ही मिली है, अपनी जेब से ना दे देबे हम। हाँ, तो हम कहाँ कहे अपने जेब से नहीं दो, 5 यूनिट है, पूरा गल्ला चाहे हमका, तो पहले 2 यूनिट कर दे रहा हो। तुम्हरे आधार नहीं अपडेट है केवाईसी, जाओ आधार कार्ड लेके आओ। हाँ? आधार कार्ड लेके आओ, ऐसे गल्ला ना मिली है। आधार कार्ड तो इस पर लाग है सब। नहीं लगे हैं यार, फिर कहबे 2 यूनिट का गल्ला देबे, तो तुम कहियो कि गल्ला मार ली थे कोटेदार। जाओ सबके आधार कार्ड लेके आओ, फिर से अपडेट कराओ पड़ी, जाओ। कोटेदार साहब मजाक कइ देते हैं, तनिकन देर में गुस्सा आ जाते हैं। हम मजाक नहीं कर रहे हैं, कार्ड लेके आओ वरना गल्ला ना मिली है, बताए दे रहे हैं। कार्ड तो इधर लाहन बाबूजी, दे दो यार। आधार कार्ड लेके आओ सबके, सबका यूनिट अपडेट नहीं है इमा, फिर दुई लोगन का केवल गल्ला मिली है, दुई लोगन का लेना हो तो जाओ गल्ला ले लो 2 यूनिट का। 2 यूनिट का थोड़ो ले पे, हम गल्ला लेके जे पूरा। तो पूरा ले जाओ, आधार कार्ड लेके आओ सबके। गल्ला देव, ज्यादा नौटंकी ना बताओ, जब देखो चक्कर कटवावा का, तो कोई अपने जेब से गल्ला नहीं देते हो, जितना है उतना पूरा दो गल्ला। तो गल्ला सरकार जितना हमका देते, वत्ते हम दे पेबे और नियम से दे पेबे। अगर नियम ना मनी हो तो गल्ला ना मिले। इधर पकड़ो कार्ड और आधार कार्ड लेके सारे घर से आ जाओ फटाक से, वरना हम बंद करके जा रहे हैं दुकान। जब देखो हमके दौड़ावा करे दे, यू लेके आओ नियम कानून, हमके बतावा करे दे। सारा नियम कानून जाने दे कोटेदारन के, गल्ला देव पूरा, जितना सरकार दे दे, वत्ता गल्ला देव। हम नहीं कहे तो अपने जेब से देव, ज्यादा देव हमका। तो 2 यूनिट का गल्ला मिली है खाली, वरना आधार कार्ड लेके आओ जाओ। 5 यूनिट चढ़े हैं तो 5 यूनिट अरे कर दे। बहस ना करो यार, अगला आओ, जिका आना हो, देर हो रही है हमका। जाओ। आधार ले आए तो मिल जाए। हाँ, जाओ लेके आओ, आधार लेके आओ फटाक से, मिल जाए। गुस्सा आ जाते हो, दे दे बाजू, औरो हमका काम है। अरे तो भैया लेके तो आइयो, चलो उठाओ, आओ अगला आओ, जिका हो। आ जाओ, को है अगला, फटाक से आओ। लियो कोटेदार, गल्ला लाओ। जिका देखा तो बड़ी तन्न मा आवत है, लाओ कार्ड लाओ। लियो। गल्ला लाओ, गल्ला लाओ, हम तो यह खातिर बैठे ना गल्ला दे खातिर। इमा का है, तीन जनन के लिए यूनिट नहीं अपडेट है इमा केवाईसी। सात जनन, सात जनन गल्ला लेके जी भाई। चार लोगन का केवल गल्ला मिली है, तीन लोग कहाँ हैं? उनके यूनिट अपडेट करवाओ, केवाईसी काहे नहीं करावते हो? यू हमका नहीं बताओ, ये चार जने, ये सात जने गल्ला लाओ हमका। सात नहीं भैया, खाली चार लोगन के मिली है, वरना जाओ आधार कार्ड लेके आओ सबके। तो फिर हम एसडीएम ऑफिस से गल्ला लेके आइबा। भैया सुनो यार, तुम गुस्सा काहे जाते हो यार? हाँ, बताओ। बात मेरी सुनो। हाँ। देखो, कुछ बताए हो ना, हैं? हाँ। सब नियम कानून यार, सब बतावे के पड़े ना, बची हमरा का, यू बताओ। हाँ, यह बात तो है वैसे। ना, जाओ अब गल्ला ले लो, पूरी एक बोरिया तुम्हारी, ठीक है? और ले जाओ, लेकिन कोई से बताए हो ना यू। हाँ, ठीक। ठीक है, जाओ भैया, इनका जाके यहाँ एक बोरिया तो पूरी लदा दो जाके हम। हमका नियम कानून नहीं बतावा करो। अरे भैया यार, तुमहू गुस्साए जाते हो तुरंते। आओ, अगला नंबर की का है? आओ, फटाक से आओ। यू कोटेदार लागत गल्ला देवैया नहीं है, दिन भर दौड़ाए रहा है। उधर मेहरुआ कही थी, अगर गल्ला लेके नहीं हो तो घर मा खाना नहीं दे पाए। का बताए, 300 रुपये का हर्जा हुई गए, दिहाड़ी चली गई हमारी। का बात अजीज, कहाँ जा रहे हो? यू कोटेदार का है, दिन भर हमका दौड़ाए रहा, गल्ले ही नहीं दे रहा, कह रहा, "ऊ ले आओ, वो कागज ले आओ, ऊ नहीं लागे, तुम्हें फलाना ढमाका बताए रहा, गल्ला नहीं दे रहा।" तुमका एक बात बताई, गल्ला ही दौड़त दे हैं तुमका। बताओ भैया, बताओ यार, बहुत जान जापर में है। कान में बताई। हाँ। यह बात तुम बिल्कुल सही बताए भैया। हम जितने सीध बने रहन, वतने यू कोटेदार हमका साला दौड़ाए रह रहा है। अब यहाँ करब जाए, तुरंते गल्ला दे हैं हमका। अब जाओ, देखिए नहीं गल्ला दे हैं। सही कहे हो भैया, तुम ले आए पूरा गल्ला। हम पूरा एक बोरिया लेके आए हैं। एक बोरिया हमहू जाए रहन भैया फिर। गल्ला बांटत बांटत होइ गए है संझा, अब लाओ बंद करी, चली भैया फटाक सने। कोटेदार साहब। का बात? का दुश्मनी है तुम्हारे हमसे जो हमका तुम गल्ला नहीं दे रहे हो? सबका गल्ला बांटे दे हो, हमका दौड़ावत हो। अब गल्ला कर ले हो भैया, अब काम होइ गवा खत्म। सारे कागज लाया हन, जितना कुछ बता रहा हो, अब हम गल्ला लेके जीबे। अरे यार, अब सुबेरे यार। गल्ला भरो में। अरे भरिहैं बहन, अभी कुछ ना भरे। काहे नहीं भरिहैं यार, तुम हमसे काहे खातिर इतना गुस्सा हो? गुस्सा नहीं है यार, जो नियम कानून है, वही हिसाब से तो काम करीत है यार, अपनी जेब से। नियम कानून अब नहीं चली, नियम कानून अब नहीं चली। का तुम अपने जेब से गल्ला देते हो? देते हैं सरकार गल्ला, आज हम पूरा लेके जाइब, पूरी हर्जा होइ गए हमार पूरे दिन भरे के। अरे तो चिल्लाए काहे रहे हो अत्ता? लाओ देख रहे हैं तुमरा। देखो पूरे दिन भरे के हर्जा भाई, आज गल्ला हम लेके जाइब, हमको नहीं जाने दे। अच्छा ठीक है, आधार ले आओ। हाँ सब है। ले अंगूठा रखो, रखो यहाँ अंगूठा। हाँ, हाँ, लाग गा, लाग गा। लागा नहीं है, साइट डाउन होइ गया, सर्वर डाउन होइ गवा। उमा तो दिखा दो, लाग गा, कैंसिल कइ दिहे हो। कैंसिल नहीं है। फिर से लगवा, फिर से। जे देखो, टू आवाज आई। सर्वर डाउन है, कह रहे हैं सर्वर डाउन है। तो सर्वर डाउन है तो कल अंगूठा लगा दे, अब गल्ला दे दो हमका। गल्ला तबे न मिली जब अंगूठा लगे हो, ठीक है? अब सुबेरे आओ कल, लो पकड़ो। ठीक है, अब हम गल्ला ही लेने अइबे, अब हम जा रहे हैं एसडीएम ऑफिस और सप्लाई इंस्पेक्टर से नहीं बात करब जाके यहाँ हम सारा गल्ला अब हम हुआँ से नहीं लेब, हियाँ लेवे नहीं बे। अरे सुनो, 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 हमरी बात सुनो। जा रहे हैं। अरे सुनो, बात सुनो हमरी। बताओ। अरे तुरंते हुआँ भाग काहे लेती हो? लाओ इधर लाओ। पूरे दिन में हर्जा होइ गया, अब गल्ला हम हुआँ से लेबे, का करी हो, रहा दो। ये तुमका को अक्किल बता दिया है, हुआँ एसडीएम हुआँ जाए के? हुआँ उ सब कहा दे एसडीएम ऑफिस में गल्ला मिल जाते, तो हम कहला हुआँ से ले आए, हियाँ सर्वर डाउन रहा, हुआँ। अरे सुन, सुनो, बात सुनो हमरी। हाँ। तो साइट डाउन होइ जाते कबो कबो, अब फिर से रखो, शायद अब आ जाए। अच्छा। रखो। हाँ, देखो, आए गवा, चले लागी साइट। लग गवा। हाँ, लाग गवा। इका मतलब सब गुस्सा ना करो यार। सही थे हमने, इका मतलब सब तुमने हाथ में, जब चाहते हो लाग जाते अंगूठा, जब चाहते हो सर्वर डाउन कर देते हो। इनका तौल दो। पूरा गल्ला तौले हूँ। हाँ, कहे 5 यूनिट है। हाँ, हाँ। ठीक है, ले इनका 20 किलो गल्ला तौल दो। 20 किलो काहे लिखे? 5 यूनिट है, 25 किलो गल्ला हमार बना। अरे मतलब कुछ खर्चा पानी अधिकारिन को देख पड़त है ऊपर, तो गल्ला अपनी हम जेब से दे दी का? यो है में का कट रहा है 1 किलो पर यूनिट का तो गल्ला। हमरे में से कटी, जा एसडीएम ऑफिस हुएँ पूछी तन कत्ता गल्ला इनका सबका देते हो। तो सुनो यार, अच्छा रुको यार, 25 किलो देओ इनका, बताए दी, बढ़िया कानून है, बहुत अक्किल बतावे लागत है पूरा गल्ला हमका देओ, अब तो ले, चलो जाओ, तौलो जाके लेके जाओ। हम नियम कानून अब हम जा नहीं पाए हैं। नियम कानून पता नहीं कौन साला ये दिमाग में इनके सबके भर दे। जीका देखो साला नियम कानून हमका बता रहा, कोटा लागत हमका बंदे करे के पड़ी, बिल्लाए गए इनसे सबसे। तो भैया बताओ, तुम्हरे वहाँ कोटेदार ऐस करत है कि नहीं? बहुत दुनिया भर के नौटंकी बतावत हो। अगर तुम्हरे यहाँ कोटेदार अगर ये हरकत करत हो तो कमेंट करके अपने हुआँ करा नाम जरूर बताओ अपने। कहाँ से नहीं देख रहे हो, कमेंट करके बताओ। तो बढ़िया कमेंट पिछले वीडियो में आवा है, मनोज श्रीवास्तव भैया करा लिखत हैं। हाँ। मनोज श्रीवास्तव लखनऊ। हाँ। वीडियो बहुत अच्छी लगती है। हाँ, और तो मनोज श्रीवास्तव भाई करा बहुत बहुत शुक्रिया, बहुत छोट कमेंट करीन है, एक बहुत बड़ा कमेंट करा करो। एक बहुत खतरनाक कमेंट आवा है। हाँ। मंगल डाकू। अरे दादा, मंगल डाकू। लिखत हैं, thank you भैया। हाँ। डाकू मंगल। हाँ। जिला फर्रुखाबाद। हाँ। यूपी, बहुत बहुत धन्यवाद। अरे मंगल डाकू करा बहुत बहुत शुक्रिया, इतना बढ़िया कमेंट करीन है। और एक और कमेंट आवा है। हाँ। शमशेर अली भैया करा। अच्छा, अच्छा। लिखत हैं, भैया आप लोग बहुत अच्छी अच्छी वीडियो बनाते हो। हाँ। मुझे बहुत पसंद आती है। आप लोग एक से एक नए टॉपिक पर वीडियो बनाते हो। हाँ। हंसते हंसते लोटने लगता हूँ और बहुत मजा आता है। मुंबई से। अच्छा। शमशेर अली भैया मुंबई से। शमशेर भाई, बहुत बहुत शुक्रिया। और कमेंट आवा है अवध राम सिंह जी का। लिखत हैं, बहुत बढ़िया कॉमेडी करते हैं। हाँ। आप लोग दोनों, धन्यवाद। अच्छा। अवध राम सिंह, लखनऊ, अधिवक्ता सभा। ओ, बहुत बहुत शुक्रिया भैया करा। तो वकील साहब का बहुत बहुत धन्यवाद। हाँ। ठीक है, तो आप लोग इतना कमेंट बढ़िया बढ़िया करत रहो, और आप कहाँ देख रहे हो वीडियो, ये जरूर बताओ हमका। और का? और वीडियो शेयर कर दो यार अपने दोस्तन के साथ। लाइक, कमेंट, शेयर जो कहीं नहीं करी, उका कमेंट यार पढ़ा नहीं जी, पूछो काहे हियाँ सब पता चले थे, को लाइक करी थे, को कमेंट करी, को शेयर करी थे। और वीडियो जो का शेयर नहीं करी, उका गल्लो ना मिली। हाँ, गल्ला तो बिल्कुल है उका कट। हाँ। और